गोड़ धरी थे मिसराइन जीजी। आओ बहिनी आओ। ई सब का होइगा जीजी? अरे ना पूछो पड़ाइन बहिनी, कुछ ना पूछो। कलिया हमरे घुल्लूर के बप्पा हमरे ताई बड़का मोबाइल लाए, अब वही मोबाइल के चक्कर मा ई सब भय बहिनी, वही मोबाइल के चक्कर मा। जीजी, मिसिर भैया ई तनिको नीक नाही किहिन। मने बताओ, मोबाइल के ताई मेहरारू के मार मार के गोड़ मूड़ फोड़ डारिन। यह मेर के मनई हम नाही देखेन जीजी। अरे मारो डांटो, सभे अपने मेहरारू के डांटत मारत है, लेकिन अब यह मेर कूट दियो कि बिस्तर पकड़ लिए मेहरारू। दादा रे दादा, ई तो बहुत गलत बात किहिन जीजी। अरे अरे, पड़ाइन बहिनी, यस ना कहो हमरे घुल्लूर के बप्पा का, वे नाही मारिन वारिन है हमें। और मारे के तो दूर बहिनी, वे कबो हमें जोर से बोलबो नाही करते ददई। यस ना कहो बहिनी हमरे घुल्लूर के बप्पा का, हमें बहुत मोहात है। अरे हम जो उनसे आसमाने के तरई मांग लेई तो हमें ताई लाए दें हमरे घुल्लूर के बप्पा। अरे मिसराइन जीजी, अरे हम नाही जानेन तो हम कह दिहन जीजी, हम सोचेन कि जैसे तनी तनी बाती पे मिसिर भैया रिसिया के कूट दियत है तुहें, तो उहे सोच के हम कह दिहन जीजी। अब बुरा ना मानी जीजी, हम तुहें सुनावे के मारे नाही कहन है जीजी। दादा हो दादा, ई काव कहती हो पड़ाइन? हमरे घुल्लूर के बप्पा मारे के तो दूर, हमें छूते नाही ददई। और जौन तू कूटे के बात करती हो, उ पहिले रहा, जब घुल्लूर के बप्पा गाँव के मनइन के साथे घूमत फिरत रहे, पांड़े भैया के साथे दुई चार कुल्ला लगाए लेत रहे, तब घरे आई के करत रहे। और बहिनी जनते ही हो, संगत से गुण होत है, संगत से गुण जात। जो चार नीके मनई के साथे बैठो तो नीक सीखो, और बेकारे के साथे बैठो तो बेकार सीखो। हे मिसराइन जीजी, ई तूसे के कह दिहिस कि हमरे पिंकी के बप्पा पियत खात हैं? नाही जीजी, वह तो पिए के दूर देखते तक नाही। अब का जानी बहिनी, पूरे गाँव मइहन गंधान है तोहरे पिंकी के बप्पा, और हम का जानी दादा। अरे माई रे, बहुत पिरात बाय, बहुत पिरात बाय बहिनी। जीजी, अब इतना टूट फाट बाटू तो पिराए है ये जीजी। हे जीजी, बतायो नाही कि कैसे इतना चोटान्यू? अरे बहिनी, भवानी परे सेल्फी का, वही सेल्फिया के चक्करवा मा तो चोटानेन बहिनी। ऊ कैसे जीजी? अरे बहिनी, उहे जौन बड़की मोबाइलिया आए बा, उहे लइके गड़हिया के बगलिया खड़ी होइके सेल्फी लेत रहन बहिनी। और लेत लेत कब गोड़वा बिछलाइ गा बहिनी, जाए के वही गड़हिया मा गिर गेन हमार बहिनी, गिर गेन हम। अरे दादा हो दादा, तब जीजी कैसे का आयु? आयन कहाँ बहिनी, वही गाँव के चार मनई खड़ा रहे तो देखते दौड़ के आए, फिर हमें उठाइन लाद के लइके आए बहिनी। अरे हमार ददई, हम नाही जानत रहन कि सेल्फी के चक्कर मइहन हथवा गोड़वा तुराए लेब हम दादा, हम नाही जानेन मोरी बहिनी। अरे जीजी, त तुहे सेल्फी लेके शौक कैसे चढ़ी गा हमार जीजी? अरे तनी आपन देह दशा देखा करो जीजी, आने के देख के आपन कपार फोड़ डरबू। और देखो, फोरिन डारियो जीजी, कुल चीज उमर समय से नीक लागत है। और तू ठकुराइन पतरका भौजी का देख के तूर लिहू हाथ गोड़। अब जे सुनी ते काव कही? सभे जने इहे कहिहैं कि जौन है मिसराइन सेल्फी के चक्कर मा हाथ गोड़ तूर लिहिन, अब बिस्तरा पे परी ही। कवन भवानी काटा कहे, जौन कहे तौने के बतिसिया तूर दे बहिनी। दादा हो दादा, हम चोटाए के खटिया पे परी हन और सभे जने कहत जइहैं। अच्छा अच्छा जीजी, ई कुल छोड़ो, तो ई बताओ कुछ दवाई पानी करायु वरायु कि नाही? हाँ पड़ाइन, मने हाथ गोड़ टूट गा बाय, तो बिना दवाई पानी के रहब दादा? अरे हमरे घुल्लूर के बप्पा देखते तो दौड़ के गए डॉक्टर लइके आए बहिनी, और देखते तो डॉक्टरवा बहिनी चार सुई बड़ी बड़ी निकालिस। और दादा, जब लगाइस तो यस जान परा बहिनी कि जैसे कौनो भाला खोस दिहिस ददई। अरे हमार पड़ाइन, गिरल का नाही पिरान बहिनी, जतना सुइया पिरान। अरे तो बहिनी, छोड़ब ना डॉक्टरऊ का, बस एक दाईं चले फिरे लागी बस। हाँ। अरे दादा, नाही जीजी, यसी का ना किहू। अरे, जब डॉक्टर साहब सुई दवाई ना करिहैं, तो तू कैसे ठिकाबू हमार जीजी? तो यस कुछु ना किहू हमार जीजी। और जो तो डॉक्टर साहब से झगड़ा कर लेबू, तो फिर कभो कुछु टूटी फाटी, तो डॉक्टर साहब दे दइहैं दवाई कि खटिया से उठे के बजाय दुनिया से उठी जाओ। तो बताओ जीजी, काव करबू? हम कहाँ पाइब ददई अपने मिसराइन जीजी का? हाँ हो पड़ाइन, सही कहू, सही कहू तू। नाही दादा, हम यस गलती नाही करब ददई, नाही कहूँ सही मा ऐसे होई जाए तब हमरे घुल्लूर के बप्पा काव करिहैं दादा। नाही नाही, हम झगड़ा नाही करब डॉक्टर साहेब से। हाँ जीजी, अच्छे से खाओ पियो और टेम टेम पे दवाई पानी खाओ, हाल दे ठिकाए जाबू हमार जीजी, फिर दुइनो जनी मिलके सेल्फिया लेक होए। हाँ। बहिनी, सही कहती हो। और हे पड़ाइन, खाए पिए से याद आवा, तनी कुछ बनाए डरती बहिनी। कलिए से हमरे घुल्लुर के बप्पा और हमार घुल्लुरवा कुछ खाए नाही है बहिनी, तो तनी कुछ बनाए देती हूँ। अच्छा जीजी, तू तनिको परेशान ना हो हमार जीजी, मिसिर भैया और घुल्लुर का हम खाना बनाए के खवाए देब जीजी, तू तनिको चिंता ना करो उनके, बस तू हाल दे ठिकाए जाओ हमार जीजी। हाँ बहिनी, तोहरे रहते हमें कौनो चिंता नाही है, बस दुई चार दिन में हम ठिकाए जाब हमार बहिनी। हे पड़ाइन, तनी दुई घूंट चाहवा हमहू का पियौती बहिनी, आदी वादी डार के गरमा गरम पियब तो तनी नीक लागे हमार बहिनी। हाँ हाँ जीजी, जाइत है, अब्बे बनाए के लाइत है हमार जीजी।